चाहे बहुत नाम होए। अरे कि दीपू खेते में डिग्री कॉलेज बना बा, ओमा इतना लड़कियां पढ़िहैं, तोहरो तो लड़कियां पढ़िहैं राजू। अरे हमार लड़कियां पढ़े के ताईं बहुत स्कूल है, का हमरे जमीनिया बनोबे तब स्कूल पढ़े। हाँ राजू। और ओमे हमका मिले का? तू जोटे ओमे नाम लइ का करे आदमी, हियाँ जोटे खाए के ना रहे, तू खाए के दे जाबे हमका। हाँ राजू, पैसा मिले, तोका पैसा देबे। पैसा कई दिन धरा रहे, हम खेत वेत बेचब ना भाई, तुका के बताइस खेत बेचत है? अरे यार, बता देहन केहू, हम तो ऐसे यही बरे चला आए पूछे। यार, ई खेतवा सहिए बाटे, रोड के किनारे बाटे और बढ़िया नुक्कड़ पे बाटे। अगर ई ठिकाई जाते तो मैं स्कूल खोलाए देत एक ठो बढ़िया से और चलत। और स्कूले का आजकल मार्केट यह है, लड़के ठीक ठाक से होइ जइहैं तो कमाई अच्छी होइ जाए। लेकिन ई कौने के यार, चली देखी, पता करी कौनो से, अगर मिल जाए तो ठीक है। आहे जमीनिया बहुत लाइने पाइन के और अच्छी हुआ है, 8-10 बीघा है ये हुआ है। वाह, देखा तो है यार, वाह, वहीं अगवा। और भैया जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल है? एकदम बढ़िया है। कहाँ एमो टहरत अहा राजू? राजू नहीं, जैसे खेत वो देखे चला आए रहे। अच्छा, खेत देखे आए रहे। हाँ। हाँ, हमहू आवत रहे। ई बतावा, हाँ। तोसे एक बात पूछे का है। का बतावा? उ जौन रोडवा किनरवा एक ठो खेतवा बाटे, हाँ, हाँ। 7-8 बीघा बाटे, इकट्ठा है बा। हाँ, हाँ, तो? तो केके आऊ, बड़ा अच्छा खेत है, बहुत। वो हुआँ वाला ना? हाँ, बहुत रोडवा किनरवा। बहुत लोकेशन पे बा। उ तो राजू नहीं के पांड़े के तो बा नहीं। पांड़े के या? हाँ। गौने के, तोरे गौने के है? हाँ, है तो गौने का बा, कौनो बात की है का? कैसे मनई यहाँ? भैया, मनई तो ठीक है यहाँ, लेकिन कमवा का बा, अरे, बताओ। हमरे कहे के मतलब मनई के सुनाए। हाँ। अरे, मोटासा हाँ कि वो सा गरीब हाँ, हम एका जाना चाहत ही। उ तो भैया यार, है ठीक है ठाक। ठीक है ठाक है? हाँ। तो पता ना उ जमीनिया बेचे कि ना बेचे, उ जमीनिया हमका बड़ी अच्छी लागी है, बहुत मौके का है। अब देखा भैया, तोहका सोच सोच बताई, उ है थोड़ा अघैला टाइप के। अघैला बा? हाँ, और जानता है, उ बेचे के तो मूड ना है ना, वैसे हमका तो ना लागत उ बेचे, लेकिन वो के एक ठी भाई है। दुई भाई है? हाँ, दुई भाई है। अच्छा। और एकवा भाईवा जौन बा ना, उ है थोड़ के शराबी। हो सकत उहे बेचे। शराबी बा? हाँ, दरुहा नशेड़ी बा, जानता है। तो ई बड़कवा दरुइया पियत है, छोटकवा? छोटका ना आटे भैया, पिए छोटका ना। यार, बड़का ना तो ठीक है यार, लेकिन छोटका ना ये दारू पियत है। अगर दारू पियत है, तब हमें लागत है ओसी काम कुछ बन सकत है। हाँ, ओसी मिलबे तो हो सकत बन जाए काम तो है। अरे आधा आधा है ये, मान ला 8 बीघा है, हाँ। तो चार ओके होए, और चार ओके होए। वो तो आधा होबे करे भैया। तो चला बड़कवा मान ला अघैला बा, हाँ। तो वही छोटका एक देखा जाए, अगर मिल जाए तो काम होइ जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, होइ जाए काम तो है। तो हम तो सोचत एक दाँव जानता, उ है नशेड़ी और बेचे जरूर। तो एक दाँव पहले अगर ओसे चुप्पे मिल लेबे ना, तो हाँ। बेच जाए। एक दाँव पहले बड़कवा से मिल ली, देखी तो कियान ठीक है, कियान लहिन जाए, दोनों को लहि जाए। अरे देख ले बिल्कुल। और अगर तोहरो जुगाड़ उगाड़ होए, हाँ, हाँ, हाँ। तो देखा जुगाड़ लगाए दे। हाँ, वही में, हाँ, होइ जाए काम। जौन कुछ होए कमीशन तोका हम दे देबे। हाँ, तो एक काम करा, जुगाड़ लगाओ, लेकिन ये बताओ, मिलिहैं कहाँ वो बड़कवा भैया, कहाँ मिले? बड़का ना तो जनते है, वही खेतवा के लगा, वही यह उहमत खेतवा हबे है, हाँ। यहू कइतिया खेतवा है। अच्छा, ये ओरिया है? हाँ, हाँ। तो ई जा, अबहीं यही देखान रहेन हम कैसे। अच्छा, ओमो ग बाटे? हाँ, हाँ। चला, चलते ही देखित कि यार लहिन जाए। चला। का भैया? अहो। ई बतावा, पांड़े के आहे हियाँ तोहरे खिया? पांड़े? हाँ। किस पांड़े? पांड़े, पांड़े। ए, हम ही नहीं भाई पांड़े। तू ही नहीं है? हाँ। ए राजू, तोहिन का तो हम हेरत इतनी दूर से आवत ही। हम है। उ रोडवा किनारवा जौन एक ठो जमीनिया बाटे 8-10 बीघा। हाँ। सुने तोहरे आटे। हाँ, हमरे यार, बतावा का बा, का जमीनिया का काम बा? अरे, वही पे एक ठो स्कूल बनावे, अगर जमीनिया बेचत हो तो ठीक है। ए बा, पगलान हा का तू? के बताइस कि हम जमीन बेचत है? आए राजू, ऐसे हम सुने केहू से चला है का, ऐसे बूझा जाना हम नहीं लेहे तू है। ए, ओमे हमार महीनन के जोटे लाखों गल्ला पैदा होत ओमे, तुका जोटे उ बेचत ही हम। अरे, ये तू गल्ला कहत हा, ओपर हम स्कूल बनाए देबे ना, तो तोहार बहुत नाम होए। अरे कि दीपू खेते में डिग्री कॉलेज बना बा, ओमा इतना लड़कियां पढ़िहैं, तोहरे के लड़कियां पढ़िहैं राजू। अरे हमार लड़कियां पढ़े के ताईं बहुत स्कूल है, का हमरे जमीनिया बनोबे तब स्कूल पढ़े? हाँ राजू। और ओमे हमका मिले का? तू जो बाटे ओमे नाम ले का करे आदमी, हियां जो बाटे खाए के ना रहे, तू खाए के दे जाबे हमका? हाँ राजू, पैसा मिले तोका पैसा देबे। पैसा कई दिन धरा रहे? हम खेत वेत बेचब ना भाई, तुका के बताइस खेत बेचत है? अरे यार, बता देहन केहू, हम तो ऐसे यही बरे चला आए पूछे। मैं हमार अकेल हइयो ना, मैं दुइ जने के हिस्सा है। अच्छा, उ तो सुने रहे कि दुइ भाई है। हाँ, हम बेचब ओचब ना होगा। तो एकऊ जने का करत हन, का तो कमात अमात हन? कमात हन का, वो यहाँ घर है, यहाँ नौ खेत बाड़ी देखत रहत हन, बीचे बीचे बहुड़िया आई जात हन, का तो हुआँ चरस पी के पड़ा रही है, का तो गांजा पी के पड़ा रहत है। मतलब लाइन उनके चेंज ही है का? लाइन थोड़ा चेंज ही है, ओके लौंडा के। संभार ना पउता है राजू, तू बड़ा है तो का समझावे के चाहिए। ओका समझावे का, समझाओ समझाओ तो हम खुदे जंगल में पहुंच जाई, हेरत हेरत ओका सब। कहाँ हो यार तोहार छोटको भाई बा? तोसी तोसी का मतलब है यार? वह जो बाटे का होगा, सोचा था पुट्टिया जो बाटे हम खेतवा लिखा लेब का? नहीं यार। तो वो अबे ऐसा कुछ ना है ना, अबे हमारा आजा बाबा कही गा कि जो बाटे सब जने वो बेचे ओचे ना कुछ, सिर्फ बनाया बस। नाही भैया, हम पुट्टिया यार, जब तू बताए देहा न बेचब, तो उनका हम का करे पुट्टिया बतावा? पूछा तो ऐसे ना कि अरे पूछा तो दुइ जने यार, तू हियाँ, वो कहाँ बाटेन, वह पूछ ले का। तू तो यार ऐसे बोल देता कि जैसे हम तोसे पूछ ले तो तोहार खेतवा ले ले। अरे वह खेत बाड़ी अबे करता, खेते में काम करता, वही पियर उयर देखता, खाद उद डावत रही, डावत होए। अच्छा, अच्छा, मतलब कमवा करत है। कमवा करत है, कमवा करे है ये। चला ठीक है, फिर कोनो दिक्कत ना है, ना बेचबे भाई कोनो। हाँ। और तो यार भैया, हमका तो हमरे दिमाग में बहुत अच्छा प्लान आ रहन। हाँ, तो तू प्लान आपे और का तो देखा का, हमरे लगा तो प्लान सक्सेस अब भैया वो देखा। ई ना सोचे कि जो बाटे ओका मतलब वो थोड़ा बौड़िया रहा है, देखे मतलब आज चल के ओका पुट्टिया हम लिखा लिए, ऐसा कुछ ना हो। ना, ऐसा ना हो। और जमीनिया रोडवा किनरवा और यहरी से नुक्कड़ो बा, बहुत मौके की है और स्कूल लायक बहुत बढ़िया बा। अरे बस तो मौके पे देखा जाए तो बहुत कुछ रहा, का करे सब तोहिन का दे दे। चला ठीक है भैया, न देबे तो अब का, मैं जबरदस्ती तो हम ले न लेबे। ठीक है, जा। चला ठीक है, ठीक ठीक। अरे भाई जात है ये है का, तो पियक्कड़ ये है, ओके लहाइन ली। नमवा तो यार भुलात ही कैसे हेरी यार। हाँ, अच्छा उनके नाम तो है खदेरू है वहाँ। चला। हमरा प्यार के बदला में बोला का दिल बाड़ू हो। का हो? जब आज तोका यार जगह ना आने यार, बीच रस्तन तक बैठे का है राजू? जाते ना यार, तुम्हें भाई छोड़े कमी है का? अरे राजू, तनी किनारे बैठ ले भैया, हमरे कहा के मतलब। दिमाग कैसी तैसी ना करा, चुपचाप निकल ला, ठीक है? बताओ। ये खदेरुआ देखा रहन का तो। हैं? का भा? यार, वही सब मिलैया रहे वैसे खदेरुआ से। पहचाना था होगा? यार, पहचान ना यार, पहचानत होए तो का बतिये रही। कमो का है? कमो यार, बस कुछो ना है ने। तो? लेकिन अब तोहसे बताए दी। बताओ। यार, बैठा। बात ये है ना, हाँ। हम वही खदेरुआ कहीं हेरत, का अगर करे? सुने ओके वही रोडवा किनारवा खेत से कम। अच्छा। हाँ, यहाँ हाँ। तो बड़को भाईवा तवही हमका मिला है। हाँ। तो ओके खेतवा इतना बढ़िया बा ना। अरे करे का बा, एका बतावा राजू, ज्ञान बतावा ता है। तो का करे का है, का बतावा? यार, वह खेतवा यार हम लेवइया है। केस लेवइया है? अधिया पे? अधिया अपना है राजू। तो आलानो लेवइया होबे। नहीं राजू, नहीं के। हाँ। ओका हम खरीदवइया ही। साले हट। जे तोसी बतियाता हम ही नहीं। अब भाई तू ही ना है? हम ही नहीं। अरे तो राजू पहिले बता, जब पूछा तो एक खदेरू के हम बता दे के चाही ना। अरे वैसे जब पहचानत ना ना तू हेरत पड़ा है तो हम तोहका पहचानते ना ना तू हमका। सुने है बड़को भाईवा जौन तू है बाटे, हाँ? तो खर्चा उर्चा हम सुने ना देता है। सब अपने धइ लेत है। तो तोहका का करे का है उसी? अरे यार, हमरे कहे के मतलब है, अगर वो जमीनिया अगर हमका दे देते हैं ना, तो का पैसे दी 8 लाख रुपया। वह का कहेन है? वह कहेन हम बेचब ओचब ना। बस ऐसे? हाँ, कहेन हम बेचब ओचब ना। अरे यार भाई, तू पहिले समझा, अगर हम स्कूल बनवाए देबे, हाँ? Degree college. हाँ। अरे, कितना पढ़े यहाँ? हम 10वाँ पास ही। 10वाँ पास है? हाँ। अरे यार, तोहरे बरे तब तो बहुत बढ़िया ऑफर है। उ का बा? जैसे अगर हम डिग्री कॉलेज बनवा देबे, हाँ। ओमा तोका हम प्रिंसिपल कइ देबे। 10वीं पास प्रिंसिपल? और का यार, तोका प्रिंसिपल बना देब। तनखैया कितनी देबे? तनखैया ना पूछा। तो? 30,000 देब, 30,000। तू मतलब 30,000 रुपया नौकरी दई के जमीनिया ले चाहत हा? अरे भाई, तू फिर ना समझा। तो का समझबे, तब समझब ना। अगर डिग्री कॉलेज बन जाए, तोहरे गाँव के लड़किया जितना होइहैं, पढ़े अइहैं, हाँ। शिक्षित होइहैं, तोहरो लड़किया होइहैं, ओनहु पढ़िहैं, तो कम से कम ई कहिहैं कि हमरे बाबू के खेत रहन है, हमरे बाबू के खेते में स्कूल बनवा, एहमा तोहरो नाम होए और पैसो मिल जाए। जौन तोहरे बड़के भैया देते ना तोका ना, ना? नहीं। तो तोका इकट्ठा पैसा मिल जाए, बढ़िया घर दुआर उनसे बढ़िया बनवाया। अब पहले ओकरे बाद तोका 30,000 महीना देबे करब, और तोहरे पर एक और, का? तोहरे ऑफिस में एक लड़की हमेशा रहे। का बात करे? एक लड़की हमेशा रहे, जौन कहबे तौन, तू कहबे पानी ला, पानी लाए। मतलब तू जौन कहबे, हाजिर। मतलब वो हमार नौकर रहे। वो तुहार नौकर रहे यार, तोहरे न बरे स्पेशल। जहाँ नात बात रिश्तेदारी जाबे ना, सब कहिहैं, "भैया प्रिंसिपल आए हैं, प्रिंसिपल।" ऐसे हुए? ए राजू, प्रिंसिपल ऐसे। अच्छा, देखा तू हमका ना चूतिया ना बनाओ बैठा हियाँ, ठीक है? तू यार समझा पहले, चूतिया ना बना। ई बतावा, अगर तू नौकरी पाई गया, हाँ। सब तुहार नौकरी देखिहैं, तुहार पढ़ाई देखिहैं, ई कहिहैं कि देखा 10वाँ पढ़े रहन, 10वाँ पढ़े रहन है, लेकिन नौकरी देखा प्रिंसिपल होई गए बा। ई बात तो सही कहा था यार तू। अरे यार, तोहरो नाम होए। खेत ओत ना रखाई पड़ी थी। कुछ ना। खेत में खाद ना डाल। कुछ ना, इकट्ठा एक दाम पैसा देब तोका। कितना देबे? 8 लाख रुपया देब तोका। 8 लाख? 8 लाख एका देबे, और 30,000 महीना ओकर रुपया, 12 तिया 36, 3,60,000 रुपया तो तुहार वैसे होइ जाए एक साल के। ओकरे बाद 2 साल रुके के बाद दूसर खेत ले लेबे और नौकरी तुहार धरी रहे। 8 लाख रुपया देबे? यार भाई, रेट इहे बाटे। तो यार, उतना खेत है, उतना बड़ा। अरे बड़ा। तो भाई, ओमा दुई जने आ ना, ओकर दुई हिस्सा लागे। अरे तबो यार, 8 बीघा के 4 बीघा थमाया यार। तो यार, 4 बीघा के देत तो ही 8 लाख, 2-2 लाख रुपया बीघा देत ही। भाई, 8 लाख रुपया देबे, 8 लाख में सार एक ठे सही थरियो ना आए। अरे भाई, थरी, तोहका फिर हम कहत ही राजू, 30,000 खर्चा कै लेबा एक महीनवा में। खर्चा करे तो हम सारे एक दिन में कइ दी, जितना तू देता होता ना। तो भैया कितना देते हैं एक महीना में? अरे अब वो भाई ना दे तो बात तो बात यार ना। तो अरे फिर? जमीनियत हमार पड़ी नहीं है यार, तब फिर का? जमीनिया यार, जौन कुछ होता सब नहीं बेच लेता है, तू ना पावत हा, पावत है? ढेर भड़कावा। ठीक है? अरे तो और दिमाग लगाई। तू हमार बात मान ल्या, एकदम परते में रहब्या और याद करब्या केहू मिला रहन। यार, बतिया तो सही कहा था, लेकिन हम ही सोचत ही, जब ओका पता चले, तो ऊ का कहे हमका? अरे यार, पता का चले, आधा तो तुहा हइये आटे, का उनके बेचता, आपे बेचता आधा। और पैसो वैसो मान ला, लई लिहा खेतवा, पैसो न दे, तो का करब? यार, पैसा तोहका नगद मिले। पूरा दे देबे? पूरा राजू, एक बार में। मोबाइल में रिचार्ज ना कर देता। अरे यार, अभी छोटी बात ना कर तू, तो बढ़िया मोबाइल नहीं लेहा, अल्ट्रा वाली। आपन नंबर बतावा तो। 9118। एक मिनट। 9118। 65। 65। 56। 56। 86। 86। ठीक है, हम एका सेव कर लेते ही। अब कल 10 बजे एक बात और ध्यान दे रहा, एका केहू जाने न पावे कि जमीन बेचे जात है ना, बैनामा वैनामा बहुत दिक्कत होत है, और जान जिहैं तो लेके रुपया आवतिया है, तो सब भड़कावे वाले हो जिहैं। सही कहा था। तो कल 10 बजे हम तुहार इंतजार करबे। तो ठीक है, हम चलते ही, लेकिन ये बात गोपनीय रखिया। ठीक है। अब कल 10 बजे हम तोका तहसील में इंतजार करबे। ठीक है, लेकिन पहले पैसा लेब तबे देब। पैसा यार, तोका पैसा हम पहले देब यार, पैसा के ना टेंशन ले। ठीक है। ठीक है, ठीक है, चलते ही, ध्यान दे रहा। ये सुनो यार, 200-300 रुपये हो जाए यार, दारू पिए के यार। बिहान काट ले हम। बिहान काट लेबे? बिहान काट ले। यार देखी तो। यार जौने हो दे दे यार, आज एको रुपया ना है। तो इतना ले है यार आज। जा यार, तू भागा यार, तू कल मिले। जा यार। ठीक है, कल मिले आए? हाँ, ठीक है, जा मिले। केहू जान ना पाए, जा। बिहान अगर ना बदले तो? कौन साहब भग खाली आ खेतवा में बैठे आ। इतनी बथुई भया है, एमा साहब का होई? एमा लाग खाद डाल द्या आज पूरा। आज पूरे खेते में खाद डाल द्या। ठीक है? पैसो देबे तब लाऊ खदिए की। का? खदिए के पैसो देबे? खदिया के पैसो, खदिया लाग धरे अही। ओका जाए वहीं बोझा में दरानी खाद धरी है, खाद उठा के लाग डाल द्या कुल खेते में। तो हमहू कुछ पैसा दे द्या, खर्चा उर्चा। खर्चा का करबे तू खर्चा? तोका कौन खर्चा लागत है? अब बिना खर्चा के मांगत है यार, देते ना 1 रुपया का नहीं कितना। तोका कितना खर्चवा लागत बतावा, सब चीज ये तोका खाए के, पहिने के, सब कुछ मिलता है, कितना खर्चवा लेबे तू? पिए के ना मिलत। पिए के ना मिलत? अच्छा, कितना पैसवा चाही? 20,000। 20,000? तो? 20,000 का करबी? अरे यार, काम है यार, पार्टी ओटी दे के है यार, नया साल आई बीत गया ना दे। नया साल आवा, 20,000 के पार्टी दीन जात है? ना है, 100 रुपया तमाशा देख गया। देबे कि ना, एका बतावा। 1000 आया, संझा के ले लिया। 1000 का करे यार, दिमाग खराब करे बार बार, 1000, 1000 करे, का करे बतावा? तू गरमा अभी हमसे? दे, 20,000 रुपये चाहिए बस, ना बेचो दे सब सारे। लाठी रहे, का बेच देबे? अपन हिस्सा सब बेच लेब हम। अरे आजा बाबा, कहीं का गए तू खेत बेच के जोटे अब खर्चा चलाउबे? तो आजा बाबा ई ना कहे तू जा गुलामी करे, बस एको रुपये केहू से मांग्या ना। अरे तुका मिलत तो 1000 दे, तो कोनो लिमिट हो खर्चा करे के बस। 1000 ना, हमका 20,000 चाहिए बस। जब देखा तब ई कहिला, ऊ कहिला। नाम ना ले, नहीं तो मारब गिराई ये। कुछ ना मारबे, का हो जाए, कहि ले जौन करे को जा। बेचा आपन हिस्सा बेच दे। संझा पूरा खेत में खाद डाल दे, बेचे, बेचे बताओ तो हाँ, देखा। हमका 20,000 रुपया दे दे संझा के। खेत बेचबे? संझा के 20,000 दे दे। संझा के 20,000 दे दे। 20,000 ना, 1000 मिले संझा के। यार, जा तू। चुप मार के। हमका उहो ना चाहिए, जा। पूरा खेत लायक खाद दिन। हाँ, जा, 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 सब होइ जाए, जा। जा, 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 जा। सब कहि दिए। अच्छे से कहि दे, बहिन सब एका। खाद डाल जराई दे सारे सब। खाद डाल दे, ई कहि दे। अरे यार, बात है। हेलो। अरे भैया, कहाँ हा तू? अरे यहीं खेतवा में ही भैया। अरे राजू, हियाँ हम तहसीलिया में आधा घंटा होइ गया, हमका बैठे हम लखत ही। अरे यार, का बताई यार, भैकरवा हमरे यार खेतवा में फंसाए के चला गया है यार। अरे भाई, तू तो गजब फंसाए दे हम यार, हियाँ सब स्टाम्प स्टाम्प तैयार कइ के लेहे बैठा ही। यार अब का बताई, काम देख चला गया यार, अब देखा भैया, आए हुए ना पाउब हम आज। अरे यार, एतना करा भाई खदेरू, तू तो यार, हियाँ हम सब कुछ, हमार कागज पत्तर सब रेडी बा। यार देखा, हम आए ना पाउब भाई, जौन का साफ कही। अब आई पता लग दे दी, पैसा वैसा दे कि ना दे। पैसा भैया कहे, पैसा तोहका मिले, हम यहाँ पैसा लेहे बैठा ही। नाही यार, पहले देखा पैसा हमरे खाता में भेज दे, ओकरे बाद हम आउब। क्या देखा, ऑनलाइन वाला काम हम करी ना, कैश लेहे एकदम हम अटैची भरे बैठा ही, तू आई जा बस, आई जा, पैसा हाथ में ले ले, तब दस्तखत के हाँ। चला ठीक है, हम आवत ही फिर। कितनी टाइम लाग जाए? तबो आधा एक घंटा तो लगबे करे, अब कितना जल्दी आऊ? चला ठीक है, हम आधा घंटा तुम्हारा इंतजार करते तहसील में, आवा जल्दी भाग के आवा। ठीक है, हम आवत ही, रखा फोन। लेकिन रखा। फिर बता देते, केहू के बताया ना, दवाई वाई बहाना कहीं निकल जाए कि हम जाते दवाई वाई, केहू के बताया ना कि हम तहसील जाते ही। अरे हमसे केहू पूछबे न करे कहाँ जाता है। चला ठीक है, आवा फिर हम आधा घंटा इंतजार करते हैं। ठीक है, बैठा, आवत ही भाई। ठीक है, आवा। गड़िया के कैली यार, साइकिलिन तो है हमरे। अब आई जाए पैसा, मस्त एकदम बढ़िया बिंदास पार्टी करब, सब कलाई खेते में पियर में बैठ के पार्टी होए। लेब एक ठी बुलेट, खेते आवे के ताई फिर। कहो ए, देखा आधे आधे रखा भाई, हम बेईमानी करब ना। हाँ, हम हमेशा ईमानदारी से काम कर, आधे पे रखा। हाँ, एह लगाओ निशान। हाँ, ठीक है। बैठ के लगाओ, बैठ के लगाओ, एक को देखा बेईमानी ना करे का हमका तो का। हो तू, ए, तू हियाँ का करता है यार? आ राजू नहीं के एक नापावत है। ये हमार खेतवा का तू नापत हा? तुहार खेतवा? और का? अरे तुहार खेतवा तो आते एक हमार यहाँ। केस तो हाँ यार भाई। अबे, अबे, एमे गेहूं बोए, तू आज नापा था, के कहीं नापा? ए, खदेरो हियाँ आवा हो। और रुका, बतावत है। ते हियाँ का करता है रे? हियाँ यार बताई। हम आपे न पावत है भैया। बस आपे न पावत हा। खदेरू भैया इनका बतावत। वो का बताए? वो हमका बताए? वो हमका बताए? रुक जा। बतलाया है। रुक जा। तू इधर फीता खोपड़ी का करे? रुक जा। रुक जा, पहले रुका भाई। बतावा भैया। तू भी ले हियाँ यार। बतावा हो। अरे हमका का बताइए? अरे तू एका निपोरा लइका, एका ही मुँह लावा। हुआ है ना? हुआ है ना? कहिए लावा। काहे तो कर दे? हम एका न पावते हम आया। कौने सब नपावत बताओ भैया इनका यार तू। आपन हिस्सा बेच दे। ये का, आपन हिस्सा के, तोहार हिस्सा रे? अबे एक तो बाहर आ कि कहाँ तोहार हिस्सा, कहाँ बा पता रहा तोका? कहाँ बेच देहा? अरे तो हम आपन आधा बेचे ही बस। जहाँ हो। हम आगे के लिखा है, पीछे तोहार बा। आगे पीछे के मतलब एक खेत बिचाए ना, तू आगे पीछे का करे यहाँ? बैनामा में आगे चौहद्दी में लिखी है, आगे हम आया, पीछे तोहार बा। आगे पीछे कुछ ना, ना बे, कुछ बिचा उचा ना है ना। पूछ ले। देख, कहाँ जा रहा? कहीं तू कहाँ खेत बेचे करे? हाँ? ए, एको तो हमसे बताए कि हम जाते खेत बेचे। हम कल कहे ना रहे तोसे? का कहे रहे? तेरे पैसा मांगे, हम कहें तो तुमको पैसा मिले? तो कहाँ 1000 रुपये देत रहे, 20,000 रुपये मांग के। तो 1000, तू 20,000 पार्टी करबे? अब 8 लाख के पार्टी। चला ठीक है, तू बेचे यहाँ ना, तू एकदम बतावे के चाहिए ना हमका कि हम खेत बेचे। देखा, तू दू जने आपे जाए घरे समझा, हम आगे वाला लिखा ले और तू आपे देख ल्या, ना तो एक हफ्ता का हम मौका देते ना, एक हम घेरा लेबे। का घेरा लेबे? आपे घेरा लेबे। ऐसे कैसे घेरा लेबे यार? अबे एक ही रास्ता बा, हमका रास्ता मिले, हम कौनी कहूँ जाऊ? हम लिखाए एकदम तोका अपने में से रास्ता देबे। लिखाया कैसे? अबे कोनो चर्चा न बा, कैसे बटे, काहे, जब कहे तो ना सुने। अब हम लिखाए ले, हम अपने में से रास्ता न देब भाई। तू रास्ता सब देबे, ना देब। भाई ज्यादा कहबे, तुका मार के खेद देब। कुछ ना कर पाऊंगा, अब कुछ हम बैनामा करा लेब, हम बैनामा नामा अबे कुछ ना बाबा। एका जाए, जा ला के बैनामा लिखा ले, तब हम का होए? अब कुछ ना होए, हम रुपया दे ही। ये रुपया सब चली जाए तो है, ऐसे ना, तो एकदम मने पूछत कैसे का बटे का है। कैसी पूछी हम? वो उनसे पूछे, उनका हिस्सा लिखे, हम का करे पूछे जे? तू पूछा हमसे, हम पैसा दे दे है। चला ठीक है, एक मान ला, ई तो साला ये बेचिन देबा, हमारे रास्ता के में जुगाड़, और ते सारे भाग, भाग हमरे नजर सामने से, एमू सारे दिखाए ना पड़ा। अब भैया देखा, हम लिखा ले, हम रास्ता वास्ता अपने में से देब ना। रास्ता कैसे न देबे यार, हम आउब जाब कैसे? तोरे बरे एक ही चीज है। हाँ। अगर समझ में आवे तो एका लिखाए ले ही, अहीं हम बनाउब स्कूल, और लड़के का कूड़ा करकट फेंकी है, ओमा कुछ कह न पाबा। अगर देवा चाहत हो तो दे दिया। हम बेचब ओचब ना। तो ठीक है ना, बेचबे तो का एक हफ्ता टाइम देती, आपे सोच विचार के आपे व्यवस्था कर ले। एक लाठा छोड़ के तू अबे बनाया स्कूल, एक ही रास्ता रहे। हम भैया पैसा दे, हम छोड़ब ना। पैसा सब, पैसा ऐसे कैसे दे दिया? का देहा कहे ना, हमको कुछ पता है? 8 लाख रुपया उनका नगद है। 8 लाख के धर रहा नहीं। हाँ राजू। ओका गया फुसला के, फुसलाए, फुसलाए ना। पंगा मनई ओका पैसा दिखाए के जोटे, तू पैसे खेत फुसलाए ना। तू बतावा तहा एक आधी बोरा लइका हम जात है अब, एक हफ्ता टाइम दे, एक हफ्ता वापस समझ लेना, एक हम आपे घेरा लेब। या घेरावे हम घेरा लेब, एक हफ्ता में घेरा लेब। बतावा एका सारे का, ई तो खेते बेचे से, मतलब कोनो को परवाह नहीं। ये 10 दिन हम घरे डोलिए गए, ओकर पूरा खेते बेच दें। रहा ससुर, ये समझा कहीं, इनका बताओ कि अब सारे रोटी ना मिले, इनका दुआरे बैठे ना दे पावे। कहाँ गा सार, जा, गा, हाँ सार, जा भाग के। आवा संझा मिलिए, बताओ बबन के। चला। ज्यादा जोन हो गया, हो गया अब तो।